लुटवा से दुई जवा बेसी है। आई केतना रोवत है नट्टी फारि फारि के, एकदम से जियरा हमार कचुवाए दिहे है। सुबेरे से रोवते है, चुपाए के नाव नाई लेत है। के जानी का खाए के एकर बपवा एका पैदा करे रहा कि एतना रोवत है। अम्मा, अम्मा, हाय बोरवा अपने मुड़वा पे धइले, हमार मुड़वा पिराए लाग मशीनिया पर से लावत लावत पिसना, इतना कुल है, इतना वजन है पिसना कि हम थक गए लावत लावत। कलुटऊ दहिजरू पूत, हम कैसे ली पिसना? लड़िका लिए हन त पिसना कैसे ली? आ चुपचाप थोड़ा दूर लइके और चलो, घर है, कुछ देर में पहुँच जाबो। आ लइके चलबो नाई पिसना, तो हुरबो का सझवा का। आ टोलवा में जौन पिसना उधार लिए हन, इतना जनी के, अरे उनके घरे, उनके घरे, इनके घरे से लिए हन, आधा तो उन्हीं पजन के लग जाई देह में, आ आधा बची तब खाबो नाई। खाए के दाई तो नाई कहबो कि नाई खाब, आ लई जाए के दाई कहत हो अम्मा मुड़वा पिरात है, हम नाई लई जा पाइब इतना कुल पिसना। अम्मा, अम्मा, अब पिसना के जगहिया पे गोहुए दइ दिए होतिउ, कम से कम चुकता तो होइ जात। आ हम्मे इतना कुल पिसहू नाई लई जात परात, हमार मुड़वा नाई पिरात। कलुटऊ दहिजरू पूत, तू ही खाली एक ठो होशियार हो और पूरा दुनिया में बुद्धू है। कहूँ देखे है केहू घरे कि पिसान लई जाओ, पिसान के बदले गोहूँ दे? बता ते, तनी बता हम्मा। अरे कलुटवा, ते इतना बड़ा होइ गए, तोरे इतना नहीं दिमाग है कि गेहूँ और पिसान में फर्क का है? ते ऐसे करबे, ऐसे करबे तो मरबे, ते हम्मा एकदम बिलवा के धई धरबे। अच्छा अम्मा, गुस्साओ ना, हम नाई जानत रहन कि केहू घर से पिसान लाओ तो पिसने दिए के पड़ाला। हम तो सोचे गेहूं दे दो, वहू से काम चल जाई। लेकिन अब गुस्साओ ना अम्मा, हम ऐसन कबो नहीं करब। अच्छा अब लइका चल, और ज्यादा कानून ना गढ़, समझे? अहिरे हमार दादा, अहिरे हमार मइया, कलुआ, ते इतना पहलवान होइ गए कि एक बोरिया पिसान अपने मुड़वा पिसा के लइके आवत है। हम तो कही कि ते कौनो काम लायक नाई है, लेकिन ते तो बहुत कामगिर निकले, इतना मेहनत। अब तो ते काम करे लायक होइ गए, अपने अम्मा कम से कम सहारा तो होइ गए। जब ते इतना गोहूँ अकेले लइ गए पिसा लाए, तब का पूछे का है? अब तो तेरे अम्मा के बहुते आराम होइ गए। का बड़की अम्मा, एकदम चिट्टा चढ़ावत हियो, देखत नाई हियो, मुड़वा पर रखे रखे बोरवा हमरे हगास लग गए, हमरे मुड़वा में से जैसे लवर निकलत है, एकदम से हमार मुड़वा धीका लागे। कहो दखिनहा बहिनी, आ लड़कवा से इतना काम करवावत हियो, ओकर देहिया टूट जाई कि रही? ई लागत से इतना काम करवावत हियो, केतना अभी ओकर उमर है? अभी न ओकर खेले खाए के उमर है, तब तू ओसे काम करवाए के ओकर मारी ढारे दियो। का बताई बड़की जीजी, हम कब देखे रही कि हम कलुआ से काम करवावत रहे। अब यह एक मिला जौन है, इतना रोवत है आज, इतना रोवत है कि कौनो कमवा नाई करे देत है। एक नाते हम कलुआ से कहन, "बाबू, ले जा गोहुआ पिसाए ला।" बड़की अम्मा, बड़की अम्मा, आज हमार अम्मा एको रुपयो नाई दीसी हम्मे, आ इतना कुल काम करे हम तब्बो। लुटाऊ, जब कुल पैसवा पिसौनिया में लग गए, तब हम का करी? ना एको रुपया बचा, कहाँ से दी तुहा पैसा? अच्छा कल्लू बेटवा, हाय पिसना जाओ अपने घरा रखी के हमरे घरा आओ, आ हम घरा गोझिया गुलगुला बनाए हन, चलो तब हम तुहा खियाइत हन। सही बड़की जीजी, घरा गोझिया गुलगुला बना है। तनी भर हमहू कत्ती भेजवा देतिउ तो बहुत नीक रहत हमार बड़की जीजी। गोझिया गुलगुला खाए के हमार बहुत मन करत रहा कहिए से, लेकिन का करी, हई बाबू के नाते हम बनाई नाई पाइला। अच्छा ठीक है दखिनहा बहिनी, तुहू कत्ती हम भेजवा देब। अच्छा चलो, कलुआ गहुरात है, घरे चलो।